मारा इनका, मारा करे रे, मारा। ये जौन है पंडित दलाल हो गया। दलाली कर। इतना दिन होइ गया हमरे बुढ़िया के मरे, सोचा था यार बियाह कर ले, लेकिन एकरे सारे बिटिया का ना बियाह ना होए, फांसी लगा के मर गया। काम धाम तो होइगा है खेते बाड़ी सब अब। अरे बाबू, अरे बाबू, का करता है? चुप सारे। बाबू, दैया ना। हट तू, हट तू, हट। सारे बोले जिन, तोहरे कारण माँ बियाह नहीं हो पावत बा, फांसी लगा के मर जा। तो का है, तू फंसिया लगावत बाटे? हट, दूर रहो, दूर रहो, दूर से बोले। अरे तू उतर गया बा, उतर गया बा, हम कहा था बाबू। अरे कहीं दिन, हट। फांसी लगा के मर जा, तोहरे कारण हमरे मौत के जिम्मेदार तय हो गए। हम का करे आखिर? सारे बियाह कहीं नहीं हो देता हम आखिर। बाबू, मैं कहा मान लिया। हट, दूर। अरे उतर बे। अरे राम। हट सारे। सारे तुम्हार बियाह नहीं हो देता हा। आखिर तहा बियाहवा के कराए जो इतना लबलबान हा तू? बियाहवा उहे कराए जे अबे तक हमका देखाइस। हाँ, और हमें सड़ाइलहा पंडित जो हम बीसन नहीं देखान एको तय ना भवा। तो का हमरे बियाह तो का टेंशन ना दबाए बा, तू अपने बारे परेशान हा। अरे बेटवा, हम आपन बियाहवा कर लेब, तोहरे महतारी आ जाए, एक रोटी के सहारा हो जाए। एक रोटी के सहारा हो जाए। गांव समाज में कुछ इज्जत बा कि ना? बुढ़ाई रहे था बियाह के, तो उसी बियाहवा के करे हम पूछत ही। अरे बेटवा। ए उम्र में 50-60 साल खोई गया, तो उसी को बियाह करे। बस, अब हम ही फांसी लगा के मर जाए। अरे बाबू, हम कहा था, रुक जा, ए बाबू। नहीं मर जाओ, तब तू समझ गया। वाह, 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 पंडित जी, पंडित जी आइए। आइए का? आज हमार क्या करता है यार तू? हम कुछ ना करत रहे, आए हियाँ आ गया। आवा, आवा, जोड़ी झारा। अरे बाबू, जाने ना पावे कि फांसी लगावत रहा तू। अरे, आवा मित्र, कहाँ रहा इतना दिन? अरे यार, तो बेइज्जती करा दे का? बस, बस। आवा हमार मित्र। ए, बैठा। बैठा पंडित जी, बैठा। अरे हम तो बैठबे करब बच्चा। नहीं, आप बैठा है। इतना दिन कहाँ रहा? अब तोहरे भरत जो ना हम रिश्ता हेरा थी, का करी, परेशान रही थी। हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। एको देखा कि नहीं अब की? दू ठी, दू ठी देख के आवा अबकी बार। दू ठी? हाँ, एको ना रहे, एको जरूर रहे। हाँ पंडित भाई, अब की माँ कतौ फिक्स करावा। काहे से कि ये ठंडी माँ कुछ काट नहीं पावत है। ये बार तो हम परेशान बाटे यार जजमान। पंडित जी हमार ख्याल ना करता हा कि हमरे बबुए पीछे परेशान हा। हमारे लगे पर नोटिस भेजे है। हाँ, तू हो जा, डीएम तो लगे नोटिस भेजी, हम बियाहे बरे देखवारी बरे की। एको तो बोले चाहिए यार बच्चा। आ तुम्हारी देख के देख लेवा करा। अरे हम कहा था तो काहे लबलबान आ, पहले माँ होए दे। तहूँ कहले सारे पछवा। पछवा। सही कहा, सही कहा बा। मान ले तोहार होई जाए तो हम मैनो के पूजाए, जब इनके भारत मैनो पूजा बरे एक ही औरत चाहिए ना। अरे तो हम कहा दे बे तू बियाह करे हाँ कम बा। अरे सारे सब धनन ना का करी। यार भाई देखा, हम मैं जो काम बारे आवा बाटे, पहले ओकर काम करवावा नहीं चाहिए। हाँ, पंडित। तो चाहता शादी ना करवा तू? नहीं, शादी हम करब। ई ठंडी में। तुरंत जा तैयार हो और तुरंत चला। ए यार, हम गए खातिर तैयार रहे। पानी वानी पीबे? नहीं, नहीं। जा जल्दी, तुरंत जा। आ बैठा बच्चा। A few moments later. हे पंडित, हे देखा हाजलीन, चला। देखा था है का? का यार तू मुंह बनावत हा? अब तू पैंटो काहे ना पहन ले हा? हे बेटवा, पहने रहा था थोड़ी देर के बाद या ज्यादा ज्यादा 2 ही मिनट। हम ना, हमार पैंट उतारे बस, हम अरे ना। अरे हमार यार। पैंट उतार दे बस, हम कहा सही। अरे तो क्या ना बाबू के जान ले हा। 2 मिनट के बाद क्या है, हम कहा था ही उतार दे भाई, आप घर आता हो। घर आ हुआ उतार देबे, हमहू चला फिर। अगर हमार पैंट पहने चलबे तो हमहू लिया चला। तोहका सारे का लिया जाई, जहाँ जहाँ गया सारे तू हमार रिश्ता कटवाउबे भया हा। हम ना मानब, हम चलब तो चलब। जा, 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 वही खेते में खेल आवत आई हम। खेते होते में ना जाबा, जात हाँ अपना हुआं लड़की देखे, हम कहता था खेते में। अरे। हमका तू लिया के चला बस। बियाह न करबे, बियाह न करबे तू। बियाह करा पंडित भाई। तो कहीं नाटक करे यहाँ। ई जौन चलता, ई जहाँ जहाँ का बा, आज तक हम बियाह ना कर पाए एकरे मारा। हमार पैंट उतारा, हमार पैंट उतारा तू बस, उतारा हमार पैंट। अरे। ऐसा करा गजोधर, लिया चला, नहीं तू न इधर खोबे ना उधर खोबे, समझते नहीं। तू कहत हा लिया चलते, और एका लिया जाए मा बिल्कुल मन ना बा। एक तनी समझा दे हा, उल्टा सीधा काम ना करे, लिया चला सारे का। नहीं तो ई सार यहीं से गड़बड़ा जाए मामला फिर भाई। उतारा बस, तू उतारा बस। अच्छा चल, चल। चली? चल। जाई, तैयार हो। हाँ, जा, तैयार हो जा। आगे चलता है, मिलता है। नहीं, नहीं, तुझे जा जी, रुका रहा। यार, रोटिया खड़ा है हमसे। जल्दी आवा। रुका, हम आई के। चला, गजोधर भैया। जल्दी आए। देखा गजोधर भैया। हाँ भाई। अब की बार बियाह कइ लिया। आ लौंडा के मैंने समझा दिया, उल्टा सीधा काम ना करे। नहीं, नहीं, लौंडा के हम पूरा समझा दे। फिर जाती सारे अब की बार तो हर बार बियाह टूटत बाटे। हाँ, टूटत तो यही की वजह से बा। तो अब की बार तो ध्यान से। नहीं, 45 साल तो उम्र हो जाती है, 50 साल। अब की बार जाने तो तू रणुए मर नहीं, नहीं, अब की लास्ट बार करा दे मोर भाई। बाबू बैठा, बैठा, बैठा जल्दी। बैठा। बैठा। बैठा, बुढ़ाई जाओ, तोका जरूरत है, हमका ना जरूरत है, हम तो जवान जहीर बाटे रे। हाँ, आगे चल। बुढ़ाई दाए पहरे हाँ जींस, बतावत हाँ, आगे चल। अरे तो जल्दी। चला। चला। या, एहमा तेल डालता ना काहे का? अरे हम कहत ही। तेल का डालता काहे का? इतना कंजूसी करते तू? यार गजोधर भैया तो का बताई हम। बताया नहीं फिर? वही लड़की खातिर देखे आवत हूँ। अच्छा, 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 तोरे लड़की है ना? हाँ। ठीक है, देखे आवत हैं तो। लड़की वड़कियों देखे है? नहीं, लड़कियों तो भैया देखे ना यही। हाँ। लेकिन कहेन देखे आवत ही, हम कहे आवा देख ही लिया भाई। अच्छा, डायरेक्ट बुला ले यार, तू देख ले लड़की, लड़के देख। हाँ, हाँ, यहीं बुलाई, डायरेक्ट बुलाई। अच्छा, अच्छा। हाँ? घर दुआरो जानते हो का? घर दुआरो बताए नहीं जौन, हाँ, कहेन कि घर दुआरो ठीक ठाक है। अच्छा, पंडित जी बताए। हाँ, पंडित जी जौन आया, हाँ, वो नहीं बतावत रहे नहीं। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, चलो, ठीक है। चला, ठीक है पंडित जी, यहाँ का दिक्कत ही है। हाँ। आवा जा। बस, बस, लगा दे, लगा दे भाई, लगा दे। ये पंडित जी? हाँ, हाँ। ये का भाई? ध्यान से। हाँ। हर काम करे। हे, ध्यान है सोए। ये घर आ गया। पंडित जी। हाँ। काठी बहुत हमरो करा दे, सूट बूट से आई। पहले बाप को होता, फिर बेटवा बाद में करे। ओके जी, सुना करा। चला गजोधर भैया। भैया, हम चले की? आए तो गए। आए तो गए। हाँ। अरे पंडित जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। पंडित साहब का सब प्रणाम, प्रणाम, प्रणाम। जय राम भाई, जय राम। खुश रहा, खुश रहा। खुश रहा। आवा महाराज। हाथ मिलाओ भाई, हाथ मिलाओ। जय हो, जय हो भैया, जय हो। बैठा, बैठा। हाँ, बैठा। बैठा भैया, बैठा। आशीर्वाद ले ले जा, जना अच्छे से बियाह शादी हो जाए। हाँ, हाँ, पंडित भाई। आशीर्वाद? भाई, आशीर्वाद नहीं बड़े के, तभी शादी बियाह होए। आशीर्वाद देत है ना। जा हो भैया, पानी वानी लेवा यार। आप सबके आशीर्वाद। जा लावा पानी उनी। ला भैया। तो भैया देख ले जा। अरे देख लेते पंडित जी, आपन बतावा। बढ़िया है। बढ़िया है? एकदम मस्त। मतलब काम धाम बढ़िया चलता है आपका? एकदम मस्त। बढ़िया लेता बा। पंडित जी, आप सदिया करे कि नहीं? अरे जजमान, सदिया तो हमार होबे करे, हमार कौन सी उम्र बीती जाती है? अच्छा। पहले जेके उम्र बीती जाती, पहले ओकर बियाहवा होए। ला भैया, मतलब तू सदिया करवावा था सबसे। हाँ, हाँ, शुभ काम, अच्छा काम, पुण्य वाला काम करता ही है। ठीक, ठीक पंडित जी, ठीक है। पंडित जी, पनिया पिए जाए भाई सब तो। हाँ, हाँ, पनिया पीबे कर, पहले शुभ काम हो जाए, पनिया पिए जात रहे, कोई दिक्कत ना बाटे। पहले लड़के देख लिया, पसंद हो बताओ भाई, भी का बताई। भाई देखा, आप हमारे जजमान हैं, का गलत थोड़ो बताओ भैया। गलत तो ना बताओ, हाँ? गलत तो ना बताओ, तो पुराने जजमान हैं ना आप। है बात भाई, जब आप देखे यहाँ तो हमका कोनो दिक्कत है नहीं। हाँ। लड़के ठीके ठाक होए। वही बात ना भाई, अगर लड़की आपके पसंद होए तो लड़की बुलावा, लड़की दिखा लीन जाए। सही है भाई, भाई जब आपको पसंद है तो हमका पसंद है पंडित जी, तो बस। ठीक है, फिर लड़की बुलावा जाए। हाँ, बिल्कुल, लड़की बुलावा जाए। लड़की बुला ली जाता है। भैया, मुकेश। हाँ भैया। जा भैया, घर में कह दे लिया के आवन। हाँ, ठीक है भैया। हाँ। लेट ना करा, जाना है, दिक्कत होई है। हाँ, बिल्कुल, लेट ना करा। भाई साहब, थोड़ा आप इधर आइए। ठीक है पंडित जी। वो थोड़ा सा बात करना। ठीक, ठीक। देखा गजोधर भाई। हाँ पंडित भाई, आप बोला। लड़की बुलावा, पर ध्यान दे, कुछ गड़बड़ ना हो चाहिए। अरे नहीं, हमारे तरफ से कोई गड़बड़ ना हो। अगर अबकी बार बियाह तोहार ना भवा, जौन उमर बची है, रड़ुआ में बीते तोहार। नहीं, नहीं, ऐसे ना हो। अबकी जौन काम करावा एकदम ठीक, अबकी बियाह करा हम तो काम करावत ही, पर तू और तोहार लड़के गड़बड़ ना करे। लड़का कुछ ना बोले थे। नहीं तो अब से तोहार दोबारा हम बियाह ना करवाउब, नहीं तो कतौ देखबे करब हम। नहीं पंडित भाई, अबकी मा करा दा। बस जान ले पंडित भाई, मान ले अबकी लगन बजवा दे, बहुत बढ़िया बात कीजिए। ठीक है। हाँ, बस पंडित भाई। ए, लड़की बुलावा हो। धर्मराज भैया। हाँ भैया, डॉक्टर। कहा था पंडित जी से कुछ बातचीत कर लेते लेन देन के बारे में। बिल्कुल कर लीन जाए लेन देन भाई, सारी बात हो गई, लड़के लड़की पसंद हो जाए, मान ला पहले लेन देन बात हो जाए ना, क्लियर कर रहा है बात। पंडित जी। हाँ। कहा था कुछ आगे बतावा, लेन देन के बारे में कुछ डिमांड उतना है ना के? भाई, डिमांड तो कुछ ना बाटे, लड़के के सिर्फ लड़की चाही। बाकी जौन आपके जुहा भगवान जौन देहे होए, वो तो देबे करिहैं आप। जैसे बेड, बिस्तरा, कुर्सी, मेज। तो चलता है बारी। वो तो रिवाज चलता है, जौन मिले वो तो सब मिलबे करे। हाँ, बस। मगर कहा था लड़का कहना यह बाटे कि हमार शादी करवाए जा, हम सुखी रही बस। चला ठीक है। लड़का नीक है, सुंदर है। हाँ, लड़का तो बढ़िया बाटे। हाँ, नंबर एक लड़का है भाई। नंबर एक लड़के बाटे। हाँ। तो लड़किया आवत है, देख ले। हाँ, हाँ, ई बार लड़किन को पहले लड़की दिखाए ला भाई, फिर आगे का बात कीन जाए। ठीक है। चला ठीक है, ठीक है। भाई, हर चीज जरूरी बाटे, समझब बूझब। सही कहा था। पंडित जी, लड़की आई है। भाई, थोड़ा जगह ही दे, बैठे मेरे। बैठे, बच्ची बैठे कहाँ? बैठो। देखा भाई, लड़की आई गया है, आप सब जन लड़की पहले देख लें। कुछ पूछे को पूछ ले भाई, सामने सबके। का, लड़की पसंद ही आई ना? हाँ, हाँ, लड़की तो पसंद ही है पंडित साहब। कुछ पूछोइया बाटे? का पूछी अब? देखात है लगाहिन, का पूछी? जौन तोरे मन में होए भाई, पूछ ले। बाद में ई जिन कहे भाई, लड़की में ई दिक्कत या, ऊ दिक्कत या, ई खोट बा, ऊ खोट बा, बाद में हम कुछ सुनी ना। ना, ना। हमार गलती बात निकाला ना। पूछ लेत है ना, हाँ, देख ली, पूछ ले। बोला तो बोला था कि हाँ, पूछ ले। पढ़े वढ़े यहाँ? कितना पढ़े यहाँ? इंटर। इंटर पढ़े यहाँ, चला बीत जाए हमार। चल ले तू। अब कहा तोका दौड़ाए के मारी। एके मतलब आज पड़ोसी झगड़ा होए तो मुकाबला कर सकत हो तू। बाबू, बियाह भाई बाद एक आध दो बिस्सा जमीन कब्जा कर सकत है तब तो। हाँ। हाँ, दबदबा रहे। कोनो, अब पढ़े कितना है? यार, इंटर पढ़े ही। कहीं ना पूछबे तू। अरे हमका भाई पूछे, रोटी वोटी बना ले तू, ना बना ले, किसे पूछबे की? हाँ, रोटी वोटी बना ले तू। हम जौन इतनी मोट मोट होत है, हाँ। उहे बनाए पाए थे। जौन इतनी पातर पातर होत, ओकर ना बनाए पाए थे। हाँ, जौन माँ बुढ़िया बनावत रही, उहे वाली बनावत ला, हाथ पोइया ना। जौन लतवस कचर के बनावा जात है। अरे। तोहरे जमाना में इहो रहा का? ना, हमरे जमाना में ना रहा, पंडित भाई, बस लड़की उनका पसंद बा, बियाह कराए का। तो लाती बनवा खावे तू? अरे, उसे कहा थे। अरे, उहे जौन पनिया से लपेट लपेट बनावा जात है, उहे। तू कहा थी लाते से कचर वाला। अरे, तो का वो हाथे से कचर कचर बनावा जात दाब दाब ना, तो उहे बोला जी। कम ही बोला। बेइज्जती करोगे हमारी। और कुछ पूछबे? नहीं, नहीं, सब ठीक बा। सब ठीक बा ना? हाँ। देखा भैया, अब सब कुछ तय हो गया है। ले पहले मुंह मीठा करा। ए, ए, यार। पूरा खा। दे, दे। ले। नहीं दादा, हुर ले, है करे रे है। अरे पंडित जी, आप खाएं, आप। आप खाएं पंडित जी। लड़की। ठीक है भैया, हम तो बिस्कुट को खाब ना, हमारा दान दक्षिणा, दान दक्षिणा लावा, हम उसी पर रखते। अरे हम दान दक्षिणा देत ही, पहले लड़की है, लड़कियों से बात करावा। देखा भाई, लड़की लड़का जो हम भेज दे, पर जा कुछ अकेले में बतिया ले। ठीक है, ठीक है पंडित जी, भेजा। जाओ। चला, दो चार गाल बतला ली। पंडित जी। हाँ। लड़कियों तो ही हटे, यहाँ आवे। यहाँ आओ भैया, बैठा। हमारो बियाह हो जाए का आज? कहो धर्मराज भैया। हाँ, का? कहा तहाँ लड़कियों हुआ? भाई कैसे आया यार? ओकर उम्र देखा था, इनको उम्र देखा था भैया का? ये ठीक है, वो ठीक है। उहे त हमहू कहे चाचा, उहे त हमहू कहे, लेकिन एहमे बाप से घूस खाई के आए हैं बियाह करावे। ए, घूस खो पंडित। हाँ, मारा इनका। मारा, मारा करे रे, मारा। ये जौन है पंडित दलाल हो दलाली कर। मारा, मारा। पसंद है ना साहब? हाँ, पसंद है। जान ला, बियाह होइ जाए तो ओका एकदम रानी बना के राखब, रानी, रानी एकदम। हमका कहत है रानी बनाए के रखब, तो बियाह करत है कि हमसे? का भा बाबू? ए, पसंद आ तोका? आए बाबू, इनसे बियाह होए कि इनके बेटवा से? ये तो ये बियाह करा है, बेटवा बात नहीं मानता, बेटवा ये काम करा है। इनसे हम बियाह करब? हाँ, हाँ। तो बतला दिया तो समझ नहीं आवता है। तब बाबू ये उल्टा सीधा बोलते हैं, हम इहे तो जान ही ना पाए कि 30 साल बियाह करा है। बेटवा बियाह करा है। हाँ, तो उनसे बियाह होए, बेटवा बियाह। हमार उमर ना, ना बियाह करे के। अरे, उमर ए, रहा दे हमरे बाबू भैया मारे के। ए, ए। इनका सुनो, चार बोल, इनका चैला चाहे। अरे, अरे, हम इतना जाने ना, नहीं कहीं घर में जौन काड़ा काड़ी बना, इनको का याद रखे। ए, बुढ़ा जान का चार बोझ चैले चाही, 2 गज जमीन चाही। ए, आए हमसे बियाह करे जाए, झूठ नाते, इनका बियाह करवाई थी। ई पंडितवा के पहिले कहा गवा, एका पकड़ के कायदे से फोड़ब। बतावा ले भौजी, माए, माए करम खराब रहन है, इनका बुढ़वा हमहिन मिले है। अरे सारे, अरे, अरे मार, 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 अरे। का पंडित जी? का यार, गजोधर भाई। ले, आ रहा बुढ़ाई दांत तू बियाह करे, नसिया गुलगुल होई गे ना। चला तो का? तू सारे सब करे हाथ। हम का करे? हमार लुंगी सारे फाट डाले, सारे तुम पकड़े रहे, हम जानते ही सारे तू। इनके मारा बड़े सारे तू, सारे यहाँ सारे तू। ए पंडित भाई, वो सारे बड़ी मार मारे ना, बियाह हम ना कर पाउब भैया। नहीं, कई ले, तुहू पंडित आ रहे, बुढ़ाई दान का बियाह करावा, कई ले। हमका का पता सर, तुम दोगलाई करबे। दोगलाई करबे। पकड़े तुम भाग ली। सार जहाँ जहाँ का होए सार। सही कहा था गजोधर भाई। हुआँ हुआँ हमार बियाह जान ला ना भा होए। चला तोका पहले अस्पताल में भर्ती के बियाह छोड़ा शक्कर, चला। चला पंडित जी, चला। गड़िया, गड़िया। गड़िया छोड़ा नहीं, गाड़ी ले जाबे तो बहुत मार मार के और। हमार गाड़ी तो है, हमार गाड़ी है। हाँ, चला।